बहुत करिहवा पिरात है दादा, का करी, ला तनी भर सुताई ली, तब करी कौनो काम धंधा। अरे राम हो, बहुत थका लाग जात है ना, तो करिहवा बहुत पिरात है। जिज्जी, का करत हियो? यही है ललका, चली आओ। और जिज्जी, का हाल चाल है? बैठो ललका बैठो, सब बढ़िया है। आपन बताओ ललका, हमार तो बढ़िया, आपन हाल चाल बताओ। का हाल बताई जिज्जी, जौन बीत जाए जौन ठीके है, जान लियो। अरे का भा, झगड़ा वगड़ा भय है का? नाही जिज्जी, हमार बूढ़ा ही भर रवरवा किहे हैं, का बताई। कलिया तहार बूढ़ा मिले रहिन बगियावा के, और कहत रहिन कि हमार पतोहिया हमार भल सासत किहे रहत ही, ना खाना दिए ना पानी दिए, तो उन्हें का हुआ तोहे कहाँ? अरे जिज्जी, तू उन्हें ना जनबू, भली हईन वह बूढ़ा, जब खनवा वनही बनावत हीन, तो उन्हें दिए के खनवा। आए बहिनी, बताओ, तू खनवा नहीं बनौती हो? अरे बताओ जिज्जी, कैसे बनाई? हमरे बूढ़ा कहत हिन, तू सब्जी में ढेर तेल छोड़ दिए थिउ, ढेर सब्जी काट लिए थिउ, ढेर आटा बनाए दिए थिउ, ढेर चाउर बनाए दिए थिउ, तब बताओ हम कैसे खबो बनाई, जब हम कुल ढेर बनाए दी थे तब? अरे जिज्जी, तू नहीं जानती हो, खेते बारी जाए के होत है, तो कुल चीजिया माप माप के हमें बहरवा निकाल के दे के जात हिन, कहत हिन यही इतना बनावे के रहत है, और ताला चाबी मार लिए थिन बिचले घरा में। तो बताओ, उतना में हम कैसे सबका बनाए खवाई? सब ढेर ढेर खाए लिए थे। अरे जिज्जी, एक दिन के बात बताई, नहीं जानियो। अरे 8 किलो घिउ रहा, तब बक्सा में अपने लिहिन बूढ़ा धए, अब घिया ही अड़ाए गए, पूरे सड़िया वड़िया भरे में, ई धोती कपड़ा भरे चपकी गए। उ उन्हें संतोख रहा, पर बहरवा धइ देतिन कि पौवा छटाक खाई लेती, तो उन्हें नहीं संतोख रहा। अरे जिज्जी, हमरे बूढ़ा वह खेल खेलत हिन ना कि तोहे का बताई। अरे जाओ बहिनी, तोहरे का जाने कैसने बात होई बहिनी। यहाँ कुल चीजिया घर में भरा जरा रहत है, तौने घटा रहत है दादा। बाप तोहरे कैसने बात है। जिज्जी, अब्बे तू देखियो, देखियो, अब्बे इनके पूतराम के लगे फोन लगाई थे, देखियो वह का कहत है। हेलो, हाँ, कैसन है? काव कैसन है? ठीक है, हम ये मरी थे, तू वहीं एसी में रहो। ये गाँव में हमार कौन हाल है ना, वो तो हम ही जाने थी। हाँ, हाँ, तो तू काव जनबो का तो हम ही जानब। जोन हमरे ऊपर परत है, तो हम ही जानब। कह रहे हो मोबाइल देवावे का, याद है कि नहीं? कब तक ये हम डिब्बा पीस लेके झेली? टच ना चलाई हम। सरवा, ई तो ऐसन मोबाइल है, दबाओ दुई तो दब जाते पाँच। जब तक हमें नई मोबाइल ना दियो, तब तक हमसे बात वात ना किहो। जाने कि नहीं, वहीं अपने माई के लगे फोन लगा के बतवायो, हमरे लगे फोन ना किहो। तहार माई लिहेन टच वाली मोबाइल, दिनों रात पिक्चर देखत हिन, दिनों रात पिक्चर देखत हिन। हम का करी? एक दिन यहू उठा के पटक दिया, फूट जाई बस। है नहीं तो आग लागे तोहरे कमाई में, जल जाए तहार रुपया पैसा। 1000 रुपया हमें दिहे रहा तू कब्बे नहीं, तब से 6 महीना हुअन जाते, एको रुपया हमें नहीं दिहो। अपने माई के लगे रोज 10,000, 20,000 हनावत हो। हेलो, ए हेलो, का भा, वजिया नहीं जात का? अच्छा, रुपया मांग लेने रहते, वजिया नहीं जात है। हाँ, नेटवर्क ऐसे रही तोहरे, हमरे नहीं तोहरे नेटवर्क ना रही। का भा, कहाँ जात हो? गंगा नहाए? ठीक है, ठीक है, तू जाओ अपन गंगा नहाओ, हम ये नाई तक घाघरा। जाओ, जाओ, धरो फोन, हमें भूजो खाओ। बहिनी, तोहरे परिवार के तो ई हाल है दादा, अखैया भर परिवार है, का हाल हुआ था ई तोहरे लोग के दादा? का बताई जिज्जी, खाना बनावत, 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 बनावत कचाई जाइत है, हम परेशान हो जाइत है। ए, भागो बहिनी, जरे जाए, जब बियाह करे जाई तब बड़े बेटवा पर कभो बियाह ना करे। चली जिज्जी चली, नहीं तो अबे बूढ़ा हेरत हेरत चली अइहैं सूंघत सूंघत कि हम कहाँ गए हैं। हाँ बहिनी, हाँ, जाओ, जाओ, नहीं अबे ई हमरो करनी बिगाड़ दी है तहार बूढ़ा।